1000 के मशरूम लावा गा है और पुरानी दुश्मनाई अदा करे के, जौन हमरे बप्पा से, तोहरे बप्पा से, हमसे, तुसे, उनसे झगड़ा। हाँ, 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 रहा जौन, हाँ। हाँ, हाँ, जौन जंगले में इनका भगाए, भगाए, अत्ता मारा जी। गचड़ी मारा जी। हाँ, तो काट पीट दिया जी, चक्कुया रखिया हो। हम रखे हैं, हमहू बंदूकिया रखे हैं। बतायो ना होते हैं। साहेब, विष्णु। हाँ, साहेब। यहाँ ला मशरूम हमका दियो। हाँ। और तू वह अंगौछा रखे हैं हम, ओका उठाए के गलमच्छा बांध के चुप्पे जंगल में लुकाई जाओ। और हम विष्णु बुलाए लियाई थे, पुरानी दुश्मनी आज दिन कुल अदा कर लिया जाए। ठीक है। तू जाओ, तू जाओ, तू जाओ, जल्दी करो। विष्णु, यहाँ, यहाँ मशरूमो लिया आओ। हाँ। आओ, आओ, चलो बनावा खावा जाए, यहाँ कोई है ना है जंगल में। अभी तू हन, चलो। अरे साहेब, चलो, हाँ। चलो, चलो। चलो साहेब। कुछ खोयो भी हो। सुनो, हाँ, रवि। वहाँ मसालो ले आए हो यार। हाँ, मसाला लाए हैं साहेब। चलो, चलो, हर को बिच्चे जंगल में बनावा जी। हाँ, साहेब, आवा जी। हाँ, रवि। जंगल यहाँ कोई है भाई ना यार। वो अभी घरा तोहरो ना जानती, हमरो ना जानती, कहाँ गया है ना? हाँ, हाँ। हाँ, ये देखा जाए। ये यार, चलो बनावा जी। अरे हाँ, भैया, बंजर ही ना ले जाओ। अरे बंजर ना है यार, आओ, डराओ ना। अच्छा, अभी। बनावा जा। चलो, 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 चलो। ये रवि जाइए। रुको, बस, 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 यही थी। रुको। चलो, ये बढ़िया, कितना बढ़िया जगह मिल गया यार। बस, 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 रुको। यहाँ आने में कोई देख ना पाए। बस, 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 बस। बस, यही रखियो। और सागौन पाता साहेब, तू मसाला वाला आई दी हो यार। मसलवा का था यार। एक दोस्त तो है ना यार। मार दोस्त एको ना है, हम ही तो खाली हन यार, कहीं पर आओ। कोई जान ना पावे घर वाले। सागौन पाता तूरो, अरे, पात, रखो। पात, पात, तूरो ना। बस, बस, रुको, रुको। हाँ, साहब। यह देखो का लाए हने। हाँ, अभी। यह देखो का लाए हने। अरे, अभी बहुत बढ़िया। रॉयल स्टार दरुओ लाए हैं। हाँ, अभी। नसाई जावा जी। ई का हराने में रखो कि कोई जान ना पावे। हाँ, अभी। अब रुको, इनका काटा, बैठो। हाँ। हाँ, बैठो। बैठो, बैठो। बैठ गया। काटा जाता है। हाँ। हाँ, ठीक काटा। काटो। तो ये वीडियो बंद करो। साहब, हाँ। और ये काटो। ठीक। ए साहब, टंकी बाहर चले जाओ। यही का है? ये फोन आ, मिलाई बात के लिए। भाई रुको, फोन सोनी से। यार मोबाइल ये लाया हो तू? हाँ साहब। लाओ मोबाइल हम धरी यार, मोबाइल तो हर कौन। हाँ। मोबाइल नहीं आता। एक काटी था। और तू, हाँ। हाँ। या लो तोहरे भरे खोइगा। हाँ। इका ऐसे चबाई चबाई खावा हाँ, हाँ, हाँ। या लो काटे दिखा, रुको तनिक और काट दे। हाँ। अघाई जायो। हाँ। अरे मैदान बहुत तेज लागे यार। हाँ। ज्यादा खायू ना पाओ जी, और भी घरे ना ले जावा जी। अरे हाँ। लेकिन कोई घरे जानते ना है, मशरूम। बस आई जी मसाला यार, ना रखे। यार। अब तक कहेगा तू खाओ अत्ता, हाँ। मसाला लेओ अत्ता, इमा गोबड़ो लाओ। हाँ। अब रहा दो मसाला, हमहू तो खइबे। ठीक है सर। लेओ। खाओ तू तो हम बताई, अब्बे हम खइबे। हाँ, खाई तू तो खाओ। हम खाई तो। और लेओ दारू तोहरन कत्ती लाए हैं सर। हाँ, रखो, रखो। लेओ पहले पियो दारू, कुल पियो, तब भाई खाए पी हो जाए। अरे सर। खाओ ऐसे, ऐसे खावा यार। अब पियो, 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 कुल लो। पियो, पियो, हाथ लगाई पियो, जाओ, अड़का ना, अड़कात है यार। अरे, यक्के बार जब आपसे खत्म कर दे, खा दिखाएगा शीशी। खत्म कर दो। बस, बस, खत्म होइगा। अब दारू खत्म हो जाए ना। आओ, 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 ठीक। नशा होइगा? हाँ, होइगा, बहुत। नशा दी सभी की ना है? दी सभी भैया, हमें लगा ले लो भैया। अब खाओ, खाओ, हम इतना मैदान के अभी हम खाई। जाइए, अब इनका पता ही थे, नशा ही गया है, और भागी गए। सत्यम। क्या रहा सत्यम? क्या रे, कहाँ गवा यार? यही तो बैठाई गए है, कोई जाने क्या गवा। वाह, बैठे है। रुको, रुको, आई थे। सत्यम कहाँ गया? ये बैठा है। हे, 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 रुको। ओका फुल लिया, दारू पियाई दिया, नसाई गा, मशरूम खवाई थे। और गलमच्छा बांधो, और आयो, लुकाई लुकाई आयो कि जान न पावे। ठीक है, और का? पियाई दिया? हाँ, पियाई दिया, नसाई गा, तुरंते पहुँचो, तुरंते गोली थाने से धई दियो। हाँ, हाँ, हम आई थे, गलमच्छा बांध दिया। बैठे खाए भैया, तनी बता, अब बताई, बताई। नसाए बहुत गया, उठो, उठो, उठो। बैठो, बैठो, बैठो। अरे साहेब। गिर पड़ी हो। अरे साहेब, अब हमें ले चलो घर का। हाँ, हाँ, बैठो, बैठो, लिए चली था, अब लिए चली था, अब तुका जूते ऊपर पहुँचाए देते हैं। हाँ, भैया तो हद दोस्त, आवाज सुनने रहे ना आवत होई। आवा ना आई है यार, उ। हाँ। उ का आई है यार? हाँ। अत्ते आने माई को हत्ते बिच्चे जंगल में हियाँ कहूँ एक किरवा नाई बोलत है। अरे बाघ यहाँ बहुत है। हाँ, साहब। फुल हो? और कहियो दी? फुल रहेगा? हाँ। अरे राम! मशरूम खाया है। मशरूम खाई। भागत है एकदम। भाग जा, पकड़, भाग ना पावे। मोबाइल के ए, भाग। तू उधर से जाओ। हम नहीं थे। दुश्मनाई अदा कर। दुश्मनी अदा करते, भाग गेल हन उनसे तो। यार गवा। तो भाई। चुप, गलमच्छा। बे, गलमच्छा खोले हो? हाँ यार। खोलो, कोई जान ना पाओ, एका सब कुछ ना लेओ। लेकिन यार, आखिर वो कहाँ गवा यार? यार, का एक काम करो। लेकिन काफी चटाई गया, घर में बताए ना, पे बताइए तो। यार, तुम्हारा डायरी हो भाई, पहली बात तो चुप्पे रहो। और कोई के घरे बतइबे नहीं करी, घरे बताइए तो खुद मारे जी है चढ़ के। हाँ। और बहुत चोट खाई गई, दुई चाकू पेट में मारे हन, एक बंदूक तो हियाँ धरे, लेकिन हाँ। तेरी छुई के निकल गया यार। तब यार। बहुत चटाई, बहुत घायल हो गया। कोई बात नहीं। चुप रहो, पहली बात तो घरे पहुँचते हैं, 10 कोस वहाँ घरे है। हाँ। यहाँ इतनी दूर जंगल तब में यार, वो जाई ना पहिले घर है। मर जी, वैसे दुई बाजी पेट में मारे हैं चाकू, पूरा हाँ। पीली हम वो बंदूक के धड़ाक से देख लिया है। ये तो छुई के निकल गया, लेकिन गोली हम लाग गया। अरे मार कनपटिया। गोली गिराओ रो बैठा। अरे चिंता ना करो, उनके ऊपर गोली लागी। हम गोली मारे हन, कहीं तुमको डॉक्टर नहीं, हंसो ना। चिंता ना लेवा, उनकी कनपटी गोली है, उनके चार बोतल मिली है तो मोटरसाइकिल तो लाए ना हो। हाँ, गोली अभी बचल है। वो घरे पहुँचो, उनके पहले न पहुँचो अभी। हाँ। गोली वोली है ना? हाँ, गोली है। अभी दुई गोली दुई गोली है। अभी उनका अगर रास्ता में देखेंगे, मार दिए दूरी से ठाए।